का बताई मोर बहिनी, आज त दशहरा आटे, मेला आए, आज गेदहरे नंगाई करिहैं रुपया के ताई। ये अम्मा हो पैसा दिया, जात ही मेला देखे, अब पैसा त एक्कौ नाई ना। अब हम का करी, वह निहा दिया गौनैया केस की। लवा लगा धका धूम बटुआ मा पैसई नाही, मेलवा लगा धका धूम बटुआ मा पैसई नाही। आ दिया खाओ, कुल हियरी आए, हियाँ बैठी हैं हमारे अम्मा। लावा इनसे पैसवा मांगी रुपयवा, जाई मेलवा देखि आई, नहीं तो दशहरवा के मेलवा न देखे पाउब। कहिया से इंतजार करत करत तब आज दशहरा के मेला आवा देखे के ताई। साल भर पे एक दांत मिला था देखे का, वो न देखे पाउब तो का करबे? है नाही तो आज तो जाब जरूर मेला देखे, चाहे जैसन नहीं जाई। अम्मा, अम्मा, तूहू मुला हा बहुत चोट्टिन। हमें लागत है यार रुपया देखता तू चोराए के भागत यहाँ। और बिना रुपया दे छुट्टी ना है ना तुम्हें। हमें रुपया दिया। ससुरे से आई, आई एक मेला देखे का। जान गऊ? आज दशहरा के मेला आया, आज दिया मेला जाते हम रुपया। दिया जाते मेला देखे। जाने गऊ? कहत या बिटिया सुनाए ना परा। कुछ कहत या का? अब तुम्हें ऐसा ना सुनाई पड़े अम्मा। अरे रुपया मांगी त है रुपया, जात है मेला देखे। देबू कि ना देबू, जाए ताई बलाए हूँ। एक महीना पहले टिकाए बाटू, हमका दिया मेलवा जाई रुपया, रुपया जाई देखिए दशहरवा के। समझू? तो वही लागे बैठा लुकाई के। आ बिटिया का जानी का बोलत या, हमें सुनाई ना पड़त है। का कहत या सरहरवा? का कहत या? हमें कम सुनाई पड़त है बच्ची, आज पता नहीं कैसे बेरा वैसे। तनिका जोर से बोला तो। भगवान, अब हम का करी दादा, हमें लागत है अम्मा तोरे मुड़वा के बरवा सता तार बुद्धियो पाकी गए। यही तू सुनाए ना पड़ता, अकिलिया तार भरिष्ट होई के बाय। अब तोहरे ना निकसे रुपया हमारी सब पिताई। अब भाई और केहू ताई होता तो निकल होता है। गाड़ गाड़ रुपया धरे बाटू, पता नहीं के करी ताई। अरे का कहत या बिटिया, का कहत या, हाँ? हमार बुद्धिया पाकी गए। का कहत या बिटिया? बताई मोर बहिनी, अगर इनका भतार काटिन का दई दिया 100 रुपयवा ना, ते लई जाके फूंक दइहें बरी जाए। हमारे रुपयवा काहे लायक हमका ना छोड़िहैं। आ हमार पतोहिया जवन कंटाई है, एक लोटा पानी न पूछिहैं। ऐसे कौनी खान अकिलिया लगाए है, का पता हमार बुद्धिया काम कई दिए, कला भर ली, ए ना मांगे हमसे रुपयवा, तबे सही बाय। अरे अम्मा, तुहे का होई गा बा? हमरे कुछ समझ में ना आवत है। संझवा त नीक नीक खायू, बतलानियो, ठेकाने से पहुड़ियो, कलिया कन्या बरुआ खवायू भगवान। तुहे का होई गा बा? का जानी भूत ऊत त ना लाग भगवान हमरे अम्मा के। हाँ हिया दादा, अब का करी हम? ई त लागत है इनके भूत ऊत पकड़ लेहे बा का। कौनो भतार काटी हमरे माई के ऊपर कई त ना दिही, नहीं त कुछ कई देहे हुए। त बड़ी समस्या खराब भई, लागत है मेला देखे के ना पाऊ मोर बहिनी। इतनी दूरी आए खर्चा कइके, हर्जा कइके मेला देखे, ना ससुरे से नैहरे। अब ये तो लागत है बीमार होई गई, हमें मेला देखे का ना मिले। अरे मोरे रमवा, मुड़वा फाट जात है दादा हमार। अरे माई रे, अरे दादा रे दादा, हाय रे दैया। अरे अम्मा, तुहे का भवा आखिर? खन रोवत यहाँ, खन हंसत यहाँ, खन तुहे सुनाई ना पड़ता है। अरे कुछ बताऊबू, का भवा अम्मा तुहका? अरे बिटिया, अरे बिटिया, यही पेटवा में बहुत जोर दर्द होती है, बहुत जोर पिरात है पेटवा में। अरे राम हो, अरे माई रे, लागत है बचबै ना, मर जाबै। अरे ले चल तू कहूँ पहुँचौ तू हमका खटिया वटिया पे। अरे दैया रे, बहुत परेशानी बाटे आज हमका। हथवा पकड़ा अम्मा, चला लइके चली तहे तुहे। चला, चला हुआँ खटिया पहुड़ा दी, तनिका पेटवा मीज दी तेलवा लगाई के, सही होई जाए। चला अम्मा, तू एक ठी आफत फाट परी लइके, का जानी का तुहे होइगा एक मिनट में। बिटिया लई चल तू हमका खटिया पे लेटाऊ तू कहूँ किंचा। चंपा, चंपवा, अरे वो फूल कलिया, फूल कलिया, अरे दौड़िया देख तो अम्मा का का होई गवा। ई दिन चाहे भरे में कैसे होई गई अम्मा? खाना रोवत यहाँ, खाना हंसत यहाँ, खाना गावत यहाँ है। इनके तो हमें बीमारिये ना समझ में आवत है। अरे आओ ताओ। भगवान, अब हम काव करी दादा, हमें बीमार हुए के दुख ना कि हमार माई बीमार होई गई। अरे बीमार होई गई तो बीमार ना होई जाती। अब हम काव करी भगवान, हमार मेलवा छूट जाता है। दशहरवा वाला है मेलवा देखे के ताई तो हम आए तई दूर ससुरे से अपने, नहीं तो का करे के हियाँ आई तो हम। अब हमारे अम्मा बीमार होई गई बहिनी, अब मांगू ना सकी जन से रुपयो कि माई हमें रुपयवा दिया जा मेलवा देखे। अब तो यह मनैता के भगवान ठीक होई जाती तो हम चली जाई तो मेलवा देखी आई तो भगवान, नहीं तो हम मेलवा न जाए पाबे, रुपयवा न दइहे। हम अपन रुपयवा खर्चा ना करवैया ही, हमार रुपयवा खर्चा होई जाए तो हम कहाँ पाउब? खतिया हा बहिनी हमरी बिटियउ के कला, कैसे भरे बाटी। इनका सबका हमार माया नाय ना, हम मरे लागी त इनका सबका कौनो टेंशन नाय ना। जान लेहेन, जान लेहेन भतार काटियो, तुमका एक्कौ रुपया न देब, चाहे जा मेला देखे, चाहे उच्छिन होई जा। सब जनी से नीक तो हमार पतोहिया यहाँ तीनों। ये तो भतार काटिन वही धना के ताई हमरे मरती हैं, धना पाई जाई, लइके चली जाई ससुररिया में। जाई दी मनसेधुअन का, भतारवन की ताई मरती हैं, उनकी ताई आई है ये लूटे। भतार का कमाई ले ले ना आई मेला देखे, ये आई बाटी माई का खाए, खायू, माई जौन कला बना ले बाटी, तो कालू आठव न दइहे, घबरा ना। भतार काटा चोर कहा, तो चिंता ना करो, तोका दियब रुपया हम। हाँ, अम्मा, अब कैसी है तबीयतिया तोहार? ठीक यहाँ? ए बिटिया, जान पड़ता है खोपड़िया फाट जाती है हमार। ठीक का वही, ऐसे लागत है कि खोपड़िया फाट जाए, मर जा, बचबे न करब अब हम। बहुत ज्यादा ही बीमार रही बच्ची। हे भगवान, अब का करी? फूलमती दीदी, का भवा अम्मा का? काहे ता इतने तेज तेज गोहराई हो? दीदी, का भवा अम्मा का? आखिर ये बहिनी नीक नीक रही, सुबेरवा रिंचा भर में इनका का होइगा? हम तो सुबह तैयार होत रहन मेला चले का। बहिनी, मेला देखे चलबू कि अम्मा का दवाई कराउबू अब चल के? पहले चला इनका दवाई करावा, बीमार होई गई। इनका आ जाए बीमारवा हुए का रहा है। भाई तका कहिया ना इनके अथी बुखारो ना धरी सी। आ जाए बीमार हुए का रहा है। तनी दूर से आए न, हर्जा कई के, खर्चा कई के मेला देखे। मेला ना देखे के पाए न दशहरा का। बिटिया ज्यादा दिक्कत हुए त जा चली जा, तीनों जनी मेलवा देखी आवा। हमारा ताई हमका मारे दिया, भुन भुना ना सब जनी। हमारा ताई मारे दिया, रहे दिया, जा मेलवा देखी आवा। बहिन धरी बा 50 रुपया लाई लिया सब जनी, जा, जा चली जाए। और पैसा ना है हमारे लगे, दवाई करावे जात ही, अपने जीव का ऐसे मारत ही, ठीक होई त चले देखाए लाई सब जनी का। अरे राम हो, अरे माई हो, अरे दादा रे दादा, मुड़वा पिरात है, फाट जात है, लागत है नीक ना हुए। हाँ? आई, अतरा परेशान जिन हुआ जी, छोट ना करा, ठीक होई जाबो भाई संझा ले। मेलवा तो भाई रात संझवा के परे, भाई सुबह भाई तो भाई ठीक होई जाबो, दवाई वाई चलो तोहर करवा दी, नीक होई जाबो अम्मा, घबरा ना। अम्मा घबरा ना, ठीक होई जाबो। का हम सबही कुछु कहत ही? हम कुछु कहत ना है ना। हम तो इहे कहत ही ठीक होई जाबो अम्मा, मेलवा तो भाई संझवा ले जाए के बाद देखे। का है जुनिया से मेलवा जाबे? ई तो तैयार होत रहे, नहा धोत रहे ने। आ हम सबही का जाए तू बीमारी है, तो दीदी गोहराई तो हमें जाने न, दौरी दौरी आवत ही वही लागे देखे। ए बहिनी, अब लागत है बचे के उम्मीद नाई ना, बहुत ज्यादा बीमार होई गई, शरीर उलरती है हमार उलरत। अब काव करी, काव ना करी, इहे मना कहत है कतई रजाई ओढ़ ली, ला तू हमें कुछ ओढ़ाए दे तू, तो वही लागे पहुड़ के सोई जाई, चाहे उलरब बंद होई जा शरीर, या तो ठीक होई जाई तो। हे भगवान, ई का होइगा बहिनी हमारी अम्मा का? आज हमारी अम्मा तो कुछ न होता, मेलवा देखी आई तो बिहान चली जाई अपने ससुरे, चाहे मरिन जाती, हमसे कौनो मतलब ही न रहता है। हमें तो बड़ा दुख बाटे, सबसे बड़ा दुख मेलवा के बात है। दूर आए हम तीनों मिला मेला देखे, खर्चा कई के, हर्जा कई के, अब ये बीमार होई गई, अब हम का करी? ए बहिनी, बूढ़ा का काव भा दादा? बूढ़ा भाई त नीक नीक सुबेरवा घोड़ी भई रही। यही जुनिया काव होई गा रिंचे भरे में बूढ़ा का खाए लागी, चिल्लाए लागी। आय, यही बड़की जीजी का बलाए लाई, तनिका देखे वो त बूढ़ा का कंडीशन। बिटिया तो देखती नहीं है बूढ़ा, बड़की जीजी वो आवे देख लिए तनिका बूढ़ा का, कि बूढ़ा मरत ही है, मर जाती तबो ले छुट्टी होई जाती। बूढ़ा टूढ़ा बहुत हमका सबका सतावत रही। सज के मेकअप कइके चलेलू गोरिया हो, सज धज के मेकअप कइके चलेलू गोरिया हो, चलेलू गोरिया हो, चलेलू गोरिया, सज धज के मेकअप कइके चलेलू गोरिया हो। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे सुना तो। अब अरे, सुबेरे सुबेरे तैयार ना होते तो मेकअप करे ना देती। अब हमारा सही हो जाबो, तो परेशान जिन करा कर, हमें तैयार हो जाए दियो। यहाँ सब कुछ लगाओ तो फेस पाउडर, लाइनर, सब चीज लगाओ तो लिपस्टिक उपिस्टिक बढ़िया से, बिंदी उंदी, तब इनका दिखाई नहीं पड़ता। बड़की जिज्जी दीदी का चले ही का दिखाओ करे हमरे लगे। बड़की जिज्जी वैसे बतिये फाट परी त का करी? आखिर का करी हम बतावा? बूढ़ा बहुत जोर बीमारी है बड़की जिज्जी। अरे चला तो, चला देखा तो बूढ़ा का होई गवा भगवान। हाँ? बहिनी का होई गा हो हमारी बुढ़िया का? अबही नीक नीक सुबेरवा रही यार। हे भगवान, का होई गा? चल तो देखी तो ललकी, का होई गा बुढ़िया का? नहीं तो मर वर जाए बहिनी, बिना सांस का होई जावा जा अपने सबैया बहिनी से। अरे भले लड़ाई झगड़ा करत है, लेकिन अउ नहीं हारी को हारी दौड़त बुढ़िया किंचा भाई। बड़की जिज्जी उहे त हमारे दौरी दौरी बलावा, हम कहेन चला देखा था, वही तीनों छुतेहरवा बाटी, वही बाटी लखत ही है मुँह फैला फैलावा करस। जानिउ बड़की जिज्जी। ए ललकी, चल देखी तो, तुरंतै चली, देखी तो का होइगा बहिनी बुढ़ियावा का। ए अम्मा, अम्मा, अरे का होइगा तुहरी, जबर भाई ठीक ठीक से बेरवा रही हूँ। का भवा? बड़की दुलहिन, काउ बताई हम, काउ ना बताई, हमार सारी शरीरिया नाचती है ऐसन, काहे मनाए ना, जान पड़ता है मर जाब, बचबै ना, देहिया पे का जानी कैसे भय बीमारी मिंजी अस, कुछ पता ही ना लागती है हमें का होइगा बाय। ले चल तू हमार कहूँ दवाइया कराउ तू बहिनी। भगवान, का होइगा बहिनी हमारी बुढ़िया का, का जानी का होइगा, हमारे बनवारी जी ना ले जाते कहूँ दवाई ववाई करवाते, का होइगा? ए भौजी, उहे तो हमहू सोचत ही कि अम्मा का हमरे का होइगा रिंचे भरे मा, नीक नीक रही सुबेरवा, का जानी का होइगा बा, कुछ समझे में ना आवत है। दीदी, दीदी, मेलवा देखे न चलबू? अम्मा बीमार होइ गई। बच्ची, चलबे मेलवा देखे, लेकिन अम्मा ठीक होइ जाती तो चली तो और बढ़िया रहत है, दुइ चार पैसा अम्मा से मिल जात है, नहीं तो कहाँ तई रुपया धरे यही, जौन सब जनी के चलब मेलवा देखाउब हम, हमरे लगत ना पैसा बाय, काव करी। तार काटू नहीं के जा मेला देखा। माई बीमारी है, ओकर चिंता नाई ना, रुपयवा का चिंता बा, रुपयवा ले लिया जाए, माई का चिंता नाई ना। मेला देखा के अपनी ते जाई बा तीनों भौजी के, जा देखी आवा, का करे खड़ी यहाँ, जा। या बड़की जिज्जी, यह सब तो तबही ना हम सुनत रहे, तीनों मिला अपने मिलत रही, तो तुका गैन वाला एक लेके आए न, यही के ताई, यही के ताई तीनों मिला लड़त रही मेला देखे के ताई, जानी बड़की जिज्जी। तो कुछ पता ही नाही रही बड़की जिज्जी। सही में ललका जिज्जी दौरी दौरी गई गोहराई तो हम सुनन घबराव में से हम दौरी आए, हम कहीं जाई देखी तो काव भवा आखिर। तो बड़की जिज्जी कहाँ है बड़कऊ? फोनवा कई के बलावा था, लाई चले बूढ़ा का दवाइया करावे, नहीं तो मर मुर जाई है। जानी बड़की जिज्जी। इनी फोनवा करी त है, अब का करबै न करबै। ए तीन जनी दवाई कराए दई है महतारी के अपनी, ये तो तीन जनी से जाती है मेला देखे, मेला देखाती है, आई है मेला देखे दशहरा के, दशहरा के मेला देखे।